भैया थक गए हैं, चल कमवा उमवा नहीं करे हैं, मंदिलिया, माता जी के मंदिलिया चले है। का करी भैया, सवारी वारी मिलत नाई है, कब से नंबर लगा के खड़ा हो गया। हम तो सोचे थे कहूँ दूसरी जगह चलो लगावा जाए। हाँ यार, चलो दूसरी जगह लगावे पड़ी। का करा जाए, हाँ? हाँ यार, का करा जाए कुछ? तो रेहरा मंदिलिया खत्ती सवारी हम सोचे रहे बढ़िया मिले हैं, हाँ। लेकिन परेशान हम, नाई मिलत हूँ। तब सवारी वारी कहूँ देखाते ना है, ना कहूँ टेम्पो वाला। हउवे टेम्पुए देखात है। चलो पूछित है, कै रुपया ली है। लागत है सवारी आवत है। हाँ यार, वह दुई ठो है। आवत है। दुई ठो। हाँ भैया, कहाँ जाबो? रेहरा मंदिर। उतरो, बैठे दियो हो। हाँ, बैठे दियो। यहाँ रुक जा, अभी साफ कर दी। अरे, साफ करे कौन काम है यार? तो भैया, कहाँ जाबो? रेहरा मंदिरिया। अच्छा भैया, तो रेहरा मंदिरिया चले के है, तो भाड़वा वाड़वा तय कर लियो। कितना लेबो? भैया, लागी 300 रुपया। 300 रुपया कैसे? अरे, सवारी ना है का? सवारी पे जाबो? हाँ। तो सवारी पे जाबो तो अभी हमरे नाई जावा जाई, इतना जान लिहो। पूरा भर जाई तब जाई। भर जाई तब। लेट हो जाई। अरे तो हमरे का करी, लेट हो जाई, हाँ। कम से कम सवरिया नहीं भरी है तो कहाँ जावा जाई? हाँ? वो तोहार प्रॉब्लम है। हमार प्रॉब्लम है, ये तोहार प्रॉब्लम, हमरे तोहरे जल्दी थोड़ा भागे लागब, बगैर ऐसा चली कि ऐसे 2-4 रुपया ना मिले। दूसरा सवारी जाई देखे। दूसर ना करो, तय कर लियो यार, 250 का यार का बाहर, चलो छोड़ देत है। उतना ना, उतना कुछ ना छोड़ो ओड़ो, हमरे दूसरा सवारी जाई देख रहे। अरे बैठो, कहाँ जात हो मर्दे? हमरे के 40 रुपया लागत है भाड़वा। सवारी के हिसाब से। एक काम करो कि 300 दे दो ना, चलो छोड़ दी मर्दे, कौन टेंशन? सवारी मिले, बैठा लियो मर्दे। अगवा सवारी मिली, हाँ? कहाँ आइसक्रीम बिकात है हो? ए, आवत है। कै रुपया है हो आइसक्रीम यार? 5 एक ठो, 5, 10। अरे तो देवाई दो मर्दे, एक ठो आइसक्रीमिया लड़कवा मांगत है, मेला ले जात हो। दियो हो, आइसक्रीमिया दियो। एक ठो दे दियो। हाँ। आइसक्रीम दियो भाई। दियो, दियो। कै रुपये एक दिया? ले बाबू, 5 वाला। ए, हाँ? हम हो देवाओ। कितने के देत हो भैया आइसक्रीम यहाँ? 5 रुपया। बहुत महंग देत हो मर्दे। अरे, कंपनिया हमें देत ही तो कंपनिया देत है 5 रुपये की आइसक्रीम, लूटत हो। लगाए हो कलर के पहिरे है तो लूट लेबो तू। हाँ? मने फ्री में दे दी। दियो बाबू। हाँ? दियो एक ठो दियो। का करबो जो इतना में? फ्री में ए बाबू, ओकर पैसवा तू दियो, तोहार बिटिया हो, बहिन हो, हमार बेटवा हो। कै रुपया भाई बाबू? बस ज्यादा नहीं, 10 है तो। अब तोहरे बैठो, अगवा सवारी मिली है। हाँ, हाँ, ठीक। ए बाबू, अब्बे ले लियो पैसवा, हमरे है नहीं। हाँ? नहीं बाबू। अरे यार, दियो मर्दे 10 रुपया, अब हम काट देते हैं भाई। हम कटवा दिया हूँ ना। हाँ। जा, अब तू निकरो। जा, भागत हो मर्दे। हाँ। तो ऐसा है भैया कि बैठो, अगवा सवारी मिली है, चलो। हाँ। लाई चली थे भैया तोहरन का। हाँ। तो भैया सवरिया अगर नाहीं मिले तो जान लियो तुम्हें 300 रुपया भरे के पड़ी। हाँ, भर देब, नाहीं मिले तो भर देब। हाँ, तो जैसे कि भाई घाटा लग जाए, डीजल के इतना महंगाई है, 100 रुपया पार हो गया है। अरे वो महंगाई है, लेकिन हमन के सवरिया के हिसाब से भाड़वा तो सबके दे दिया जाए। हाँ, बतिया सही है, लेकिन हम दुइये जने के लइके चलित है। बैठाओ, बैठाओ सारे। का भाव? अरे, का चिल्लात? बैठो, मंदिर चले खाए। नाहीं जाब। अरे बैठो मर्दे। अरे मर्द, हाँ अब। अरे फोनवा काटो, बैठो, बड़े बढ़िया मेला लाग है मर्दे रेहरा मंदिर। अरे यार, का जबरदस्ती बैठे हुए, ना बैठे तब? जबरदस्ती कौन बात है यार, तू कहे रहे सवारी मिली है, नाहीं मिली है, पैसवा तोहे दिए। ए, बैठ जा, बैठ जा यार, हमरे का लेट होता है यार। हम नाहीं बैठब, काहे जबरदस्ती बैठेबो का? जबरदस्ती समझ ले, बैठ जा, बैठ जा। पैसवा भरे के पड़ी। ना। बैठ जा, ए। ए, अब बहुत होइ गए। बैठ जा, अरे यार, ना, ए, समझाओ। अब हम समझाओ यार, अरे हमें लेट 100 नंबर पे फोन लगाई का, काट दो बखनो। लगाई का? जबरदस्ती बैठेबो तू? जबरदस्ती नहीं, तू बैठबो यार। ओ, जबरदस्ती बैठावत हैं। अरे यार, तू जबरदस्ती का हमें 300 रुपया दियो, वैसे चलत फिरत चाहिए का? अन्य तो दियो, हमसे का आए हो करे? बैठ जा यार, अब अरे इतना ना झटुआ मर्दे, इतना ना झटुआ जो, बैठ जाओ तू। अब अन्य नहीं जाए कोई तो। अरे ना बैठब। लेट होता है यार, लेट होता है यार, बैठ जा, बैठ जा। ना बैठब ना। हाँ, काट दे। 10-20 ते भाड़ा कम दे दिया और का हो? हम भाड़ा, हम ना जाके तो भाड़ा कैसन दियम? सवारी पर, अरे यार, सवरिया कम पड़त है मेरे भाई। अरे हम ना जाब यार, काहे परेशान करे बहू हम तोहरे सब। बैठा सारे कोई, बैठा, बैठा, बैठा। सही कही, सही। अरे दादा, अरे, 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 चलबो कैसे ना, कितने पे लेके जावा जी? अरे दादा रे, बैठा ली दादा रे। अरे दादा रे, बैठा ली सारे। तो भैया, ऐसे बैठाए बैठाए ले जावा जाई जबरदस्ती, और भड़वा वसूल लिया जाई। हाँ? का करा जाई? मने सवारिये नहीं मिला तो का करे? हाँ, और का करे? अगर सवारी मिल जात तो हो जात काम। हाँ। ये का तो सारी जबरदस्ती बैठाए लिया गवा जाए। अब क्या चौका है, कहाँ रहत है यार? पता नहीं सार कहाँ। कहूँ बड़ा आदमी का आदमी ना हुआ जहाँ गड़बड़ा जाए। हाँ। फुरफुराई तो नहीं है, तुम्हें आज काटा जाए ले जाए। 100 रुपया भाड़ा लिया जाए मंदिर का, कहाँ जान लियो। अरे, बस चला, पुलिसवा के लगा, पुलिस तो हमार सार हुए, पुलिसवा रिश्तेदारी है। आर तब वो ससुर हुए, का करबो, ढाट करबो, हाँ? और है, कहाँ जाबो, चलबो? अरे मंदिलिया सवारी भी हेरा जात है, चलबो? ये नान का बैठाओ, सारे इनका बैठाओ, देखो। अरे सवारी हो भैया, चलबो? खेत देखे आए रहे, चलो मंदिलिया पे यार, सवारी कम मिले है, चलो घूम आओ, पैसा हो जाए कुछ। पैसा दियो भैया। पैसा पकड़, ये बैठा सारे का, बैठा। भैया मोबाइल लिए हो। बैठो, बैठो। ए, तो हमर हुन का, हमर हो कैसे बैठान जबरदस्ती? मोबाइल बैठा। लगा, मोबाइल लगाओ। ये नहीं बैठा, बैठा। अरे यार, फोन लगावत है सब नंबर पर। अरे भागो। ओ, हे, हे, हे रे, हाँ। अब का हुई? सवरिया उरिया को है, सुनो। ए रेहान, ए मर्दे, ए, आओ। अब कुल भाग गए, 300 रुपया जौन तय रहा, वो हो गए। अब छोड़ दे। अरे, वो लड़के का मारत हो मर्दे, जाए दो लड़कवा का, छोड़ो। वो यार, 300 रुपये वो चला गए, वो भाग गए। अब भैया, एक ठो ऑटो जात है, वह पर बैठ के चला जइहैं। जाए दियो, का करबो, जब जबरदस्ती बैठेबो तो इहे कुल हुई। हेलो गाइज, आप लोग को बता दें कि शबनम रेहान फनी पर जो हम लोग वीडियो बनाते हैं, हमारे बीच में संजय दादा भी जुड़ गए हैं, जो वीडियो हमारे साथ बनाते हैं। उनसे कुछ कहना चाहते हैं, आप उनके बात पर ध्यान करिए। हेलो गाइस, तो मैं आप सभी से एक बात बताना चाहता हूँ कि हम सभी भाई और बहनों को और ख़ासकर हमारी प्यारी भाभियों को मैं एक बात बताना चाहूँ, कोरोना काल चला गया है, फिर भी मास्क लोग लगाना नहीं छोड़ते हैं। इसलिए मैं आप सभी को, ख़ासकर हमारी प्यारी भाभियों को मैं एक बात बताना चाहता हूँ कि मास्क लगाना छोड़ दें। इसी बात को मैं ख़त्म करता हुआ मैं एक बात बताना चाहता हूँ, पसंद आया तो लोगों के दिल में, वरना दिमाग में भी नहीं। ये हमारा रेहान है, जो वो हमारे लोगों के बीच में काम करता है, वो भी यहाँ पर कुछ आपसे कहना चाहता है। गाइस, अगर हमारा वीडियो पसंद आया हो तो एक लाइक, सब्सक्राइब, चैनल को शेयर।